का हो रानी, कैसे हरदम मुँह फुलाए रहा तू? का करी? फुलाई ना। देख हरदम जरता ही रहा तू, दूसरे के देख खुश रहा तू, का बात है? अरे दूसरे के देख खुश ना रहा, दूसर के हमें कहे चला भौजी तोहे चाट चाउमीन खियाई लियाई, तोहरे कबो कमाई में जुहात है, 1 रुपया के टुकुलियो नाहीं देवा त। ओइसे हमहू दूसरे के मेहरारू कहे चला भौजी चाट खियाई आई। हाँ, दूसर मेहरारू पटाया कहबा ना, सीधा कह हम भौजी के पटाए है का दूसरे मेहरारू के ऊपर अब जात आई है। ना खुजली हो तो गुस्सा आवत तुम्हें। काहे खुजली होए? तू दूसरे के पटउआ त हमहू दूसरे के पटाई। जा तू कहन तब काहे जाबे ही करब ना। मिलाए आए हो हमरे लगे। जब तक हई तब तक मिलात हई, जब ना चली जाब तब थोड़ू ना मिलाई। जा। ओइसे तोहार करतबवई नहीं ठीक बा, के तोहे पूछे? हाँ, तोहे पूछवा दुनिया पड़ी तोहे। अगर तोहे पूछत हम ही पूछब, बाकी केहू तोहे पूछे वाला ना आई ने। तोहार करतब ओइसे ही बा, केहू न पूछे तोहे। अरे कम से कम हमार इतना बढ़िया करतब बा, हमार हमहिन पूछत है। के पूछता? के पूछता? तोहार के है? तू हो। नाही, आवाला ऐसे जीव जारत रहे, तू हऊ। कमाई कह दे, 1 रुपया त न जइहीं, भरे बैठ बैठ मेहरारू क ओठलाली देखिहैं, क्रीम पाउडर देखिहैं। अरे देखे जानत हत लिवहू जाना करा, जब मेहरारू लगाए तबे मोहना देखबा। तब काहे का तू हमन के पूछत तो है? पूछब। तहार करतब ठीक नाही न। हमें लागत तहार चाल चलन अब बेरो बेर बिगड़ा जात बा। त का करी, मिस्त्री बुलाई? कैसे मिस्त्री बोलाउबा? वो का रिंच लइके ओका कसक बा, पेचकस लगाई कर मिस्त्री बोलाउबा? बनवा मिस्त्री बुला तू ना। वो तो ना कि ये धक टेढ़ हो तो सोच कराई दी भाई कहा। और हमें इतना जरूरत बा। बोला मिस्त्री। मिस्त्री बोलाई लो। तू बहुत रईस भाई। हम नैहरे जाब बस, हम कुछ जानित नाई। और जौन हरदम बात बात पे कह देता नैहरे जाबू के के देखे, के के देखे ना, तो ऐसे जिन बोला करे, कह दे मोहना देख भर दे तक घाई जाबा। का मोहना देख भरबू? जब इस उबू तब नैहरे जातू, का देखे जातू नैहरे? तोहे देखे जाइत है। हम तो यहीं रहब ना। यहीं रहबा, यहीं रहा, अपने बहिन के देखाया, जा जा खेते खेते टहरा, और का करबा? का ये अउबे करे तोहरे, ऐसे ज्यादा कुछ तोहरे आई नहीं सकत। का कर, हम पड़ जाए, तोहार बोला बंद होइ जाए। पड़ जाए, कैसे पड़ जाए? अगर अब हमहू अब नाई, हमार मम्मी सिखाई देन, बिटिया जे पढ़ो तो तूहू पढ़ाई देवा करा। हाँ, तो माता जी ये सिखाए बाटे। हे देखा, रेरी तो जिन मारा, जबनिया धइ खींच लेब, समझा? तब का हल्ला किए हो, कब हमरे मुड़े बैठ के? ऐसे ही हल्ला करब, जेकर कल्लाए ते उठ के जाए। जेकर कल्ला उठ के जाए। जाबे करे ना। सिद्ध कह दी के कल्ला तो है। सिद्ध कह दे, का तू सिद्ध कह दे। सिद्ध कह दे। ठीक बा, सिद्ध कर दे बा। आय माई, ज्यादा बना जिन करा, समझा कि नाहीं, तोहरा ऐठब ना, हमें अच्छा नाहीं लागत। का भा की चिल्लान है? वो लड़का ही बुद्धि सीखे है या? तो लड़का अच्छा बुद्धि सीखा नाहीं, तोहर माई बाप सिखाए नाहीं अच्छा बुद्धि। तबे तोहार माई बाबू लड़किया देख शादी कर दे, नहीं तो बुढ़वे लगी कोनो। तू तो है बुढ़वा ना, बुढ़वा वाला पगड़ी बान्हे है तो बुढ़वा ही है ना, जवान कहाँ से तब से तू रह गया? घर के मालिक है, तू का है? मालिक हन। अगर घर के मालिक होबा तो हमहू मालकिन होब ना। हऊ का तू? तोहर मेहरारू है। मेहरारू हो तो हमें कुल निक लागत तोहार, लेकिन जौन दूसरे के देखत ना, ये हमें निक नाहीं लागत। और कहो हे, हम परसों सुनत रहे तू था मछली शहर में केहू के फुल्की दुकानी पे रहा, केहू मेहरारू फुल्की खात रही, तोहे देख देख खात रही। उ हंसत रही ना? हंसत रही काहे के, वो हमें बतावत रही न, तहर जौन हऊ भौजी हैं। खाए में लगत रहा कि आओ जाई खियाई तोहे। अच्छा, दूसरे के मेहरारू खियात है, तोहे नेवन नाहीं लागत कि हम अपने मेहरारू खियाई, हमार मेहरारू खुश होई, हमें कितना ओकरे दिल में प्यार जागे, और तू दूसरे खियाई का खुश करत है, का साबित करे चाहत है? कहूँ देख रहे हो का? जौन मेहरारू खियावत रहा गोलगप्पा के, न ओकर मोहनौ रहा, गोलगप्पा के चपतौ रही। हम होई ना झोटिया था कि लतियाई नहीं आई तो उनका माई के। आवत हिन जातिन दूसरे भतारे के संगे रंग लगलिया मनावे। तो तुहूँ पेट भर खा ले हो तू। और जब हम होई तब तो खाई लेइत ना, तू तो दूसरे के लेके मस्त रहता, हमें कबो लिया जाता दुकान डलिया। ज्यादा कब हमार बेइज्जती होए, सब कहे मेहरारू लिया के आई हन, और दूसरे के मेहरारू को घूमे बिन मन से धुअर भर फरहार हो जात हन, ले जात हन। अपन मान सम्मान समझा था, वैसे दूसरे को मान सम्मान समझा कर। बिना जाने पहचाने के एक ऊपर अंगुली मत उठावा कर। हम उठौबे करब, हमें सब बतावत है, तार आदमी अब गड़बड़ात हन धीरे धीरे। तो सब बतावत हन तो हम गड़बड़ात है, और हमरे पर तो हमें विश्वास है ना, तो गड़बड़ात है मैं। विश्वास त बा, विश्वास त, तो विश्वास के बात करबा, विश्वास तोहे हमरे, मतलब हमें तोहरे ऊपर इतना ज्यादा बा कि हम दिल से ज्यादा विश्वास तोहरे ऊपर करी थे। लेकिन सब बतावत हन, हमार कान भरत हन, त का करी? हमें ऐसन समझ आता तू सही ही कहा था, सही सब कहा था, तोहर रास्ता गलत होत बाटे। फोरे बिना के। का ढूढ़ी है का तोहे सब फोरे? तोहे फोड़े बिना के। कैसे फोड़े बिना? देवाल वाल सब कैसे? देखा जाता ना भौजी हमरे बती में आवत है कि नहीं? अच्छा, हम एक सब चढ़ावत हन काई? हाँ, मैं समझ गया, तू खुदे ही। अच्छा, एकर मतलब हम केहू के बात ना माना करी ना? माना, खुदे समझ, सामने तोहे समझ में आ जाए। कैसे का मतलब? जैसे कि अब हम पढ़े ना है, तू पढ़े लिखे हा, जब समझावा। इहे त कही था अपने मेहरारू के समझबे, त मेहरारू अनपढ़ गंवार बात है और दूसरे के समझावत है। जब हमें कुछ बतउबा, हमहू जान जब ओकर अर्थ उत्तर, त हमहू ना कबो वैसे कहब। हाँ, तब दिन जिए थे, ते हम कहीं ना होते, हमार ना अच्छा खराब बोल गए। अच्छा, तू आजू समय पढ़ावा, पढ़ ही ले त अच्छा बोले सीख ले। जा, अच्छा, जा, तो हटा ऐसे, जा। कहाँ जाई? जा, हम हो जा, हटा। तू जाता है, आज हमें लियउबा, तब काउ लियउबा हमें? हम जाते हैं, वहीं तो कर लिया कुछ। नहीं, कुछ बतावा। देखा, तू हमसे गुस्सा आवा, जिनकरा तो फिर रही ना आई पाई, तू गुस्सा जाता। जवन खाब, वही खियाओ, जाते हम। तू काउ खात, बतावा? पहले बताया जा। खाब, वही खियाओ, राम राम के आई गया है। ठीक बा।